हे, हे, दिन भर उहाई लाग रहत है, उठो तो। का भा रे? तोहरे काम धंधा नाई देखात बाटे? कहाँ हर जोती? ई पाती एतना पड़ा, हम और अब नाई कहा तो कि ला बहार दी। अब तू बहार देती तो छोट होइ जाती हो। कुल कमवा मैं करी? बहारो चुपचाप से, बात ना लड़ाओ। सोए ली तनी भर। सोए ना ली, बहारो उठ के। अरे दुपहरिया है रे, सोए ली तनी भर। तोर दिमाग खराब है? तो खाना पानी दिए बनाए के जाने रहे हो। धमकी दिया करत ही हमेशा। झड़ुइया ना आए, लावे परी हुआ बाजारी से। ए, झड़ुइया ना आए, चूतिया बनावत हो, तोहरे बिलगात नहीं है, उ का हुए, झाड़ू नहीं हुए? वो झाड़ू हुए? तब का हुए? लइके आई था। हाँ, हाँ, ले आओ, ले आओ। बहुत लियो, एका और झाड़ू कुल लगाई दियो, साफ से लगायो। ले पकड़ो। अब लिहा है तो लगाई दियो। बात लड़ाइबो ज्यादा, लड़ा, लगा चुपचाप से। आधा जबनिये नाहीं निकरत है, खड़के आवे के चक्कर में यहाँ। चलो जा, चुप मार के नहीं बोलो ना बस। कहाँ लगावे के है? पूरा मुहारे भरे पे लगावे के चाहिए आज। हरामखोर हुकुम डोलावत है, कुछ नाहीं बोली थे, खाली खाना के लालच में यहाँ नाहीं बताई तुमका। कहूँ बनाए पाई चार रोटी तब समझ में आवत। एक दिन नैहरे पर भाग जाते तब चिल्लाती हुए तब लेके आई। ओहो, मेहर मटकक देख लियो। का हो यार? अरे मेहरारू गुलाम, का हाल चाल है? मूड ना खराब करो यार, ये पाती गिरा रहा तो हम कहें थोड़े बहार दी, आज खाली झाड़ू उठाए ने बस। अरे हम तुम्हें रोज देखी तो बहिनवा हम नहरिया बैठा रहन, देखा रहन का कर रही भौजाई, समझो? सार कैसे देख लिए सो? छिपावत है जवन हमसे, रोज का है बहाना है इनका। वो हम्मे नाहीं कहत रही भैया। सब सुने ने, हम बहिर ना आए हन। बा, तू मनता ही ना आए हो, आज पहला दिन झाड़ू उठाए न हम। हमहू देख रहे नहरिया पासे भैया, काहे झूठ बोलत हो यार? एक हरामखोर का कही थे कि डांटा कर तो मजे में डांटा कर, लेकिन चिल्लाए चिल्लाए डांटत ही। हमें लागत है कपड़ो उपड़ो तू ही धोत हो, बस साया ब्लाउज। अरे भैया, वॉशिंग मशीन है हमरे, तू नाहीं जानत हो बाबू। ना, लइटिया सीते तो रहते नहीं बराबर, हमें बतावत हो, डिम रहत ही। बा यार, नाहीं करी थे बाबू, यक्को काम घर के नाहीं करी थे हम। एक काम बताई? हाँ। तई मर समझावा करो, नहीं कराओ, जब होते जब अपन मूड़े पर चढ़ाया हो का। अभी का बताई भैया, जीव के सासत है आज बाबू। हम देखे नहीं तो हम तो कुछ नहीं कहबे गाँव भर में। काल के दाँव चार मेहरारू देखिए तो जनते हैं मेहरारू से कितना फैलत है बात। भैया, मेहरारू तो गाँव के मीडिया हुआ फैलाए दे हैं। तब वह कही थे कुछ डांटो वाटो न है, कराओ हम चली थे और का। देख ली हो सही। कसम से देखे नहीं। जब बोलत रही ना। हाँ। बड़ी बेइज्जती होइ जाए भैया, गाँव में यहाँ ना बताए केहू के यहाँ बाबू। अरे खदेरू भाई, हम ना बतइबे, लेकिन कही थे चार मेहरारू देख लें तब का होई? तू संभाल लियो आज ना, ओकरे बाद में हम उन्हें सुधार देबे बाबू। ठीक, ठीक, तो हम चली था, अपन समझाओ। लेकिन केहू के यहाँ बतायो ना। ठीक है। अब मेहरारू का तो खास कइके ना बतायो। बहुत दिमाग खराब होइ गई हरामखोर के वजह से ना, हम लागत है गाँव में बेइज्जत होइ जाब, आज इन्हें पटका छितराई जाई हैं। महारानी घत परी सोवत ही, उठे कहूँ काम अढ़ाई दिए तो इन्हें खपहरी पकड़ी के खाना बनाए तो कहबे करी हैं। अब संझक टेम है, बेइज्जती ना करवाए पाइब हम गाँव में यहाँ। इतना इज्जत है हमार, बताओ, क्यों उंगली ना उठाए सकत रहा। चार जनवा कहि के चला गया कि मेहरारू तो गुलाम हवा। कहाँ के बताई नहीं हरामखोर का। का बरबरात हो? यह का करत हो बैठ के? तहार आरती उतारे के प्लान करी थे। आरती ना उतारो, जाओ संझा हो जात है और सब्जी उब्जी काट के और सब्जी रोटी बनाई लियो। अच्छा, और तुमका पिलाई दी? हम्मे ना पिलाओ तो नहीं पिलबो? ना, हम ना पिलब। ई कौन में ज्यादा? और तोहरे बाप के हम नौकर खाए हैं बे? काहे के हम खाना बनाए तोके खवाई? तब के बनाई? का चिल्लात हो तना? तू अपना बनाए के खुद खाओ, हम्मे खवाओ, ठीक है? अगर अपन इज्जत चाहत हो तो। ना, हम नाहीं बनाए, नाहीं दिया। नाहीं बनाए देबो? नहीं। नाहीं बनाए देबो? नाहीं दिया। नाहीं देबो? नाहीं दिया। नाहीं देबो? नाहीं देबो, हैं? नाहीं देबो? तू हमरे ऊपर हाथ उठाए है? तब केकरे ऊपर हाथ उठाई रे? जब तोसे शादी भा है, पूरा अधिकार है हमार, तोरे ऊपर हाथ ना उठाए तो गाँव वालन के ऊपर हाथ उठाई? तो हमार उठी तो फिर जाने। तोहार उठी? धमकी देबो, धमकी देबो, धमकी देबो, तोहार हाथ उठी? उठाओ, कौन मेर उठत है, उठाओ, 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 कौन मेर उठत है? चली जाओ चुपाई मार के, सब्जी रोटी बनाए लियो, ठीक है? और भात बनाए के रखे ना, नहीं तो मारब बस फूट फाट जाबो। नाहीं देब बनाए के। थरिये फेंकब। नाहीं देब, जानो। नाहीं देबो? हाँ। तो अहरा अबहीं तो हाथे से मारे ने, अब जूता चप्पल चली, ना दियो तू। तो अब की मार देबो ना, अब की तो हमहू पाइप चाहे जौन मार देबे। अरे का जाने रे। मार देबो, मार अब फूट जाबो। हरामखोरे मार देहे, अगर खनवा ना बना मिला ना, तो उठाए उठाए पटका झोटवा पकड़ के नोच के फेंक आएम नैहरवा तोहरे। हरामखोर, नाय समझ में आवत है। पता नाहीं कौन दहिजरक पूत इन्हें चढ़ाई दिहिस, तब्बे ये आज अइसन करे, हमरे ऊपर हाथ उठाए है मारे खत्ती और मार दिहे है। अब देखो का होत है। हे, हम राखी निकार दी था का, सहित लियो तो। का कहली? सहित लियो और का? फिर से बोलो तो। सहित लियो चूल्हवा, सुनात नाहीं, बहिर ओहिर होई गए हो। बतिया पकड़ के हम दरमोस देबो, मरि जाबो, बस समझ में आई जाए। हरामखोर, खाना जल्दी से बनाए का, सैतो, चौका लगाओ, ठीक है, और बढ़िया रोटी सब्जी बनाए के रखो, भूख बहुत तेज लाग है। 1 घंटा के अंदर हमें खाना तैयार चाही। और तू कुछ ना करवेबो? कुछ ना करब, ये करवा ना तूरब, ठीक है? मेहरारू हो, मेहरारू खत रहो। ना, अकेले हम कइ पाइब, जानो कि नाहीं? नाहीं, गैस भराई दियो। तो तू 1 घंटा में यह खनवा बनाए के ना दियो, तब देखो तहार कौन करम करी थे हम। ना बनाओ तू। ई केतना चढ़ी गए हो, कान कौन दहिजरक पुतवा इन्हें चढ़ाई दिए बाटे। उतना नीक से बनाए के दियत रहे, खात है, इतना नरक कई दिए कि का बताई। का हो भौजाई, अचानक तू बदल गई हो? का हो भैया? अरे भाई, हम 4 दिन पहले देखे ना, भैया झाड़ू लगावे रहे, खाना बनावे रहे, वहाँ तुहें देखेन, तू ही कुल करत ही। तोहार दिमाग खराब है, कहाँ वे करत रहे? अरे भाभी, हमसे झूठ ना बोलो, समझियो? हम रोज आवत रहेन जब खेतवा ना, तब देखा रहेन भैया कहिया। का तू देख ली हो? सीना में चढ़ जात रही तुरंत कि जाओ करो, ऊ करो, दुआरा बहारो, चौका लगाओ, खाना बनाओ, पता नहीं काव काव गिनावत रही भैया कहिया, समझियो? तोहार दिमाग खराब है का? यहाँ बेइज्जती करे? बेइज्जती करी थे ना, हम देखे ने तब कही थे, और काव? कहा थे, अब वो एक्को घर का काम नाहीं करत है, ठीक है? हाँ, तो अब नाहीं करते ना। हाँ, तो अब नाहीं करे दी थे, जब करत रहे तब करत रहे। और जाओ, ज्यादा पंचायत ना करे, आओ हमरे घरे। हम्मै का गेनवा तो भैया खमही के दिहे ना। एक एक जने चला यहाँ पंचायत करे, खाना बनावत रहे।